संगे चलबा कि नाहीं? हम नाती ना जाए। का करे, का करे तू अब आई हो? जहाँ रहू वहीं चले जा, हम अपने ही दादी के लगे रहब। बेटवा, तू ही चला हमरे संगे रहा ना। नहीं, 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 अपन दादी के लगे रहब। नाती, हे नाती, नाती हो। का काकी, कौनो काम बा का? केका हेरत हू? अरे बिटिया, हम अपने नाती क हेरत ही, कतौ देखू हू का? नाही काकी, तोहर नाती के देखे नाही। का भा, कौनो जरूरी काम है का? बताओ। अरे हमरे नाती क कपड़ा नाई ना बिटिया, इहे साया क ना उन्हन बरे कपड़ा बनवाऊ जानू। कतना साया क कपड़ा बनत है काकी? आय बिटिया, जब कुछ नाई बाटे तो साया सही जानू। चला ठीक बाटे, साया साया ही रहते ठीक बाटे, अगर कौनो कपड़ा लत्ता नाई बनते। अरे तू ढेर के जी बकैती करा जानू, अब हाँ एक बीता कपड़ा कम परब त देत ना जात जाबू, खाली आई आई एक एक बात कहा जाबू, टोन मारत रहबू। का करे, हम सी दे दे, तू दे दे, तू का आपन? हाँ, त जब देइ वाली नाई होतू, त कहइ वाली के होतू? काहे कहत हू? अरे पूरा गाँव के जब साया क कपड़ा सिया के पहिनाबू अपने हम चाहे साया क पहिनाई, चाहे ब्लाउज के पहिनाई, ओकर केहू मालिक नाई होत। और जे कहे उ लियाई के दई दे नया कपड़ा। अरे तोरे पास पैसा कौड़ी नाई ना, का करत हू कुल पैसो जौन पेंशनिया पावत? आए पेंशनिया का हुआ, 5 लाख मिलत है, 2000 मिलबे करथे, पेंशन में का होइ जाथे? राशन पानी खियावा पियावा, अपना भरे खुदई नाई कपड़ा पहिन पावत ही, दूसर के दई देथे त पहिन लेइत ही जानू। वैसे तोहार नाती इतना लंबा खंभा बाटे ना, जाए काम वाम कइ सकत है कतौ, लेकिन उहो पेल लेके नाई से घूमत रहत है गाँव भरे में। अरे घूमई दा, ओकर जिंदगी आटे, उ अपन जिंदगी चाहे जिए चाहे मर जाए, ओसे कौनो मतलब नाई। हम ओकर माई अही, जई दिन जियत अही बिटिया, तई दिन ओकरे बरे कहूँ से हेर ढूँढ़ के कई देत अही। मरे के बाद हम देखब थोड़ी ना का करत बा, का नाही। सही कहत हो, ओकर महतारी भाग गई ओकर छोड़ के, और तोहरे जिम्मे छोड़ के चली गई ना। अरे कम बोला, जबान चार हाथे कहई ना, खींच के वहाँ लपेट देब हम। उहे तो सही कहे, मरचा लागत है तोरे सभे के। हाँ, मरचा लागत है। अब का पता तोहरो माई भाग जइहीं, त तोहे नीक लागे सुनई में, अगर तोसे केहू आइ कहे तब। अरे जे हमसे कहे ना, ओकर जिभिया खींच लेबै ना। हाँ, त हम उहे लठिया मुँह में डाल के निकाल लेबै, ज्यादा उल्टा बोलबू। लड़का हो, लड़के के तरह नाई रहै के। हाँ, चला ठीक बन के बोलती हैं, भतार काटो, भाई बाप गाड़ो। राम हो। ए नाती, नाती हो, ए नाती। का दादी? आ उठा बेटवा, आ तू का चला हम एक ठो कपड़ा सिलाई दे, ऐसे अघोले बाटे, एक ठी बनियानी पहिने हा, एक ठी चड्ढी पहिने हा। दादी, ई तो बढ़िया बात है, चला। हाँ बेटवा, चला, एक कपड़ा तोहे मेरे बनवाई दे, फिर देखब धीरे धीरे बनवाऊंगा। बेटवा हो। हाँ दादी। तोहरे जाड़ लागत होए ना बेटवा? दादी, हमरे जाड़ लागत, लेकिन का करी, जब कपड़ा लत्ता कुछ ना बा, बने से तारी से सतनवन की आई। हाँ बेटवा, हम तोहे बरे एक सेट कपड़ा का और इंतजाम कहूँ न कहूँ से कई देबै। हाँ दादी, बढ़िया से कपड़ा बनवा देब तो हमरे जाड़ा ना लागे। ठीक बा बेटवा, आवा। हाँ। लाल दुपट्टा उड़ गया मेरा हवा के झोंके से, अरे मैंने देख लिया तुझको धोखे से। अरे दादी, शरीर में जब हड्डी कमजोराए के बा, तो जा हॉस्पिटल में दवाई ला, हियाँ का भहरा से बाटू। हाँ, दादी इतना कमजोर नाई अही कि हॉस्पिटल जाबै हम। हाँ, तो ठीक है, एक मिनट। मशीन तोहे पता कितने का है? पता बा सारे कितने का है? पूरे बार 5737 रुपया 43 पैसे का है। चाहे 5000 के होय, चाहे 1 लाख के होय, लेकिन हमरे नाती से बढ़ के तोहर मशीन नाई बा। अरे, तो तोहरे नाती से हमरे लिए बढ़ के बाटे। अपने नाती कह दे, एक हाथ ना लगावाए। अरे, लड़किया है, बकर बुद्धि नाई न, रच के छुई लेहेस त खाई लेहेस तोहर मशीन। ये लड़किया है? नहीं तब का? बियाह भव तन के तीन लड़के भव होते हैं। हाँ, हाँ, चला। क्यों रे? बोला। चला, ठीक है। बतावा, हाँ। सिलाई कैसे लेता है? सिलाई? हाँ। जवन चड्ढी है 450 रुपया और पैंट 550 रुपया। बस, बस, बस। हमरे नाती के एक पैंट सिल दा और कपड़ा बचत एक पैंट सिल द्या। अघोले हमार नाती रहा भी बहुत जरा थी, जाना। ठीक बाटे, कपड़ा लावा। हाँ, ला, ला। हाँ? हाँ? एक सेकंड, एक सेकंड। क्यों रे? रख सर, रख, रख। ए नाती, अब बदमाशी जी करा। ए बेटवा। टेलर, ई कैंचिया का होत है? ऐसी मोछ ओछ बनत है? नहीं, कैंची तोहरे गाँड़ी में डाल के काट देब ससुर के नाती। रख, रख, रख। दादी देखे इनका समझाए ल्या। अगर इनका अपन कपड़ा बनवावे के होए, ये शांति से बैठे रहें। टेलर, हे का हुआ डोरा है, एकरे हम पतंग उड़ाउब। नहीं, ए तोरे मौसी के ना साया क डोरी है, डोरा ना होई। अरे हे, तरीका से रच के बोला, कुछ भी बोलबा। टेलर हो, यही रखे आ इंची टेपवा, जोने से खड़ा रह बने से नाप जाता है। बूढ़ा के लिया जा, लिया जा, लिया जा, निकला, निकला, मूड हमारा खराब कर रहा है। लिया जा, लिया जा। लिया जा, लिया जा, हम कुछ नहीं सी पाउब। टेलर ठीक हो, तू हमार कपड़ा सिया, हम बदमाशी न करब। सरवा नहीं ते। बैठा, बैठा, टेलर। मार तन पूरा हमार बीपी अप डाउन होए लाग। ठीक बा, ठीक बा। इनका ले आओ, ए बर्फ पियाओ, बर्फ। अरे बर्फ हरफ रहत पिया के। अरे कपड़ा लेके आओ भाई, कपड़ा, ये तो साया है। अरे हे बेटवा, हमरे पास इहै कपड़ा हमार दू ठी सावा बाटे, कपड़ा ना है, इही सिल ले जा। अरे अम्मा, एकर शर्ट पैंट ना सियाता है। टेलर हो, तोरे मेहरारू के नाम कबूतरी है का? एक बार लिखब कबूतरी। अरे सारे, हमार मेहरारू भाग गई, हमें का पता ओकर नाम का हुआ है। केस मशीनिये पे लिखब कबूतरी। ए नाती, हाँ। जी परेशान करा, नाहीं तो बहिन नवा कपड़ा पहिने के ना मिले। देखा, काकी माई दादी चाहो जे हो, हम तोहरे गोड़े गिरत बाटी, इनका तुरते लियाई जा, हम भैया इनकर कपड़ा ना सी पाउब। नाही ए भैया। टेलर हो, टेलर। हाँ, हाँ। ई बतावा, एमन कई कपड़ा बने? अरे ससुर के नाती, एमे एक्को कपड़ा बन जाए, वो बहुत बड़ी बात है। देखा टेलर जानते हैं, एक बढ़िया से कोट सी दिया, एक पैंट सी दिया, काहे सबकी बात ना हम लगन में जाब बराते। हट, ले, ले जा, कोट पैंट, एमे एक शर्ट बन जाए, वो बहुत बड़ी बात है, एमे कोट पैंट बने। रिसिया जिन ए टेलर, हमरे नतियो के नाप लइ ले। नाप लइ ले। उठ, उठ, खड़ा हो। बढ़िया से नाप लिया टेलर, और कोट पैंट बने के चाहिए। ठीक है, ले, मुँह में पकड़। राजू, तू कौन टेलर है जो मुँह से नाप लेता है? टेलर हम एक तैया, कपड़ा हम सीत एक तई, तोहे जितना कहे उतना शांति मार के खड़ा रहा। ए नाती। हाँ दादी। टेलर जैसे कहा बेटे वैसे नपवाइला, फुल बुस्कट से नहीं तोरे जाड़ न लागे। ठीक है दादी, ठीक बा। हाँ, ठीक बा। दादी कसम भगवान, अगर तहार नाती नहीं होते ना, इनका मार खदेर देइत। अरे अब ओकरे अंदर बचपना है रच के। बचपना बुढ़ा जाई तब आए जवानी। चला पकड़ा। ठीक बा। 17.5। हाँ। मुड़ी नीचे करा। 7.5। चला, हाथ ऐसे फैलावा। उंगरी होए भैया, उंगरी। 3। अच्छा, बढ़िया डिजाइनदार सिला। फूल पत्ती उत्ती मार देबे। हाँ, ये दूध साया लेके आई बाटू। हाँ, टेलर फूल उल मार देबे, रच के मन नतियो अच्छा लागे। बढ़िया कपड़ा ना लेके आई। चल पीछे घूमा, पीछे। 4, चला, होइ गया है। हाँ, होइ गया भैया, होइ गया। टेलर अगर बुरा ना माना तब, ई कुर्तवा सिल देता है कि हमरे नतिया का। कुर्तवा इनके बाप की है, जो सिल देबे। ये साला हमरे एक कुर्ता है। ये लुंगी एक सिल देता है। अरे, दादी देखा, मजाक ना करा, जा तू जा। अब टाइम से पैसा लेके सुबेरे 7 बज के 47 मिनट पे चली जाऊ, हाँ? ठीक बा बेटू, हम 20 रुपया भेजवाई देब, कपड़ा दे देब। अरे दादी, 20 रुपया ना है, 450, 450। हे टेलर भैया, तोहरे आगे गोड़े गिरत ही, हाथ जोड़त ही, अगर हमरे लगे 400 रुपया होत त का करे तोहरे लगे आइत? अपने नाती के नवा कपड़ा देवाई देइत हम। देखा दादी, तू इतना रोवत गिड़गिड़ात बाटू, हम थोड़ा पत्थर दिल आदमी पिघल के बाटी, जानला ना तहार ना हमार, 449 रुपये दे दिहो। नाही, नाही, टेलर भैया, ना तोहार बात ना हमार बात, कुल मिलाए 30 रुपया लइ ले। चला ठीक बाटे, जा। चला ना। एकदम बढ़िया से कपड़ा सिए, एक नंबर, ठीक, हमका बराते जाए के है। हाँ, हाँ। डिजाइन, डिजाइन डाल दे हमें। ऐसन कपड़ा सी देब ना, पूरा गांव में केहू ऐसन कपड़ा ना पहने रहे। हाँ, ठीक है, बढ़िया सिलबा त अपने नात रिश्तेदारों कपड़ा तोरे देखा, लिए सिलवाओ। ओमन जानते हैं ना, तेरे नाम वाला कट, जितना कट होत कुल कइ दी है। हाँ, सही कहत बाटा, वही कपड़ा में बिचवा बिचवा में छेद कइके रस्सी के बांध देबई। ठीक बा, ठीक बा, आ कट कुट जी मार्या, एकरे कहे जी करे कुछ। अरे दादी, तो कहत हन डिजाइन वाला सिए के है। नाही, कौनो डिजाइन उजाइन नाही। दादी। वो बढ़िया सिला जहिया एकरे हवा पाती ना लागे। ठीक। दादी, दादी, चलो। टाइम से पैसे नहीं। अरे माई रे। ए सरवा, ए कुर्सी दे रे सारे, कुर्सी दे, कुर्सी दे। ए पगला। ए कुर्सी दे, भाग। ऐसे ही पगलाई करबे दहिजरू नाती, कपड़ा ओढ़ना एक न सिलवाओ। देखा दादी, बहुत होइ गया, जौन हम पैसे कम करे रहे, अब एक पैसे न कम लेबे, 450 रुपये लेबे। नाही बेटवा, नाही, हम एकरे तरफ से गलती मानत ही, माफ कर दे बेटवा। ठीक है। हाँ, चल पकड़। जवान जवान सारे का रहा का जात है ना, वो भिजवा लेत हन, पूरा टाइम एक तो बर्बाद कर देत हन, और ऊपर से ना पैसे देगे, ना कौड़ी। मारा जवन डिजाइन डाल के सी देब ना, देखबे करी। बहुत बढ़िया किहू, हमरे बारे में कितना सोचा तू, कपड़ा सियाई दिहू। अरे सोचब ना। दादी, हाँ। अपने दोस्त के साथ जाते खेले हम। जा बेटवा खेले, लेकिन टाइम से आ जाया। हाँ, ठीक है दादी। हाँ, जा। चला, चला। हमार नाती नतिग्याड़ा ना, जब देखा तब खेलइन कूदब ध्यान रहत है। सही कहत रही उन्हन के लड़किया, इनका कमाए धमाए ध्यान दे चाहे, लेकिन नाही। हे अम्मा, हे नमस्ते। कौन है रे? अरे अम्मा, ना चिन्हत हू, हम ही हम। के हू तू? अरे चमेला। कौन चमेला? कहाँ क चमेला? कैसन चमेला? अरे तोहार पतोहिया। हमरे कौनो पतोहू नाई बाटइ। जौने दिन से हमरे जौन है डेहरी से गोड़ निकाल के गऊ, उही दिन तू हमरे लिए मर गऊ। हमरे पास कौनो पतोहू तो नाई। बताओ का करे आऊ हो? कौने काम से आऊ? और कौनो गाँव बेटहरा ले भगवइया हऊ? अरे कैसे बोलत हऊ? सही सही बोला। हम आई बाटी ना अपन बेटवा लइ जाए। कवन बेटवा? कहाँ का बेटवा हो? अरे उहइ बेटवा जवन हम अपन पैदा करे रहे। पैदा करे रहू, उतना याद बाटे? 5 महीना गदेला फेंक के चली गऊ। बूढ़ा कैसे कैसे ओका नाती के अपने सेइन पालिन, जवान जहिल कइ दिहिन। आज बड़ा होइके 2 रुपया कमाई लाए, त या यहो बेटवा हेरइ। हाँ, और हम अपन बेटवा लियाई। बेटवा हम आपन ना जाए देब। काहे ना जाए देब? काहे जाए देब हो? तब तो तोहरे ना याद आए जब 5 महीना के लड़के छोड़ के गऊ। आज जवान होइके त लड़के हेरे आई हो। हाँ, हियाँ अपने घरे रहा, कौनो दुश्मने घरे ना आए खात पियत रहा। अच्छा, और का? गऊ दूसर भतार बेड़ाइल हू तब नाई कहू अपने घरे। आज आई हो अपन घर बतावइ। हाँ, तब हमारी स्थिति खराब रही ना, स्थिति खराब। अब स्थिति सही होइ गई। जवानी तोहर बलबलान रही, जवानी बलबलान रही, जवानी खून तोहरे कस बस में नाई रहन, निकल गया वो अपन गोड़ बहरे लइके। बूढ़ा फालतू जिन बोला। हाँ, तो हम ना जानी नाती हमार कहाँ बा। नहीं बतावा कहाँ बा, हम हम ना जानी फलानी हो, राड़ के बिटिया ना जानी था। तोहरे मुँहे ना जे लागे ना, उ गारी सुने। ना जानी, निकल जा, नाही तो वहाँ हमार गोदी उठ जाए। जानू। हम लिया जाओ, चाहे जौने कीमत पे लिया। लिया के जा देखी। ओ सम्मत हम आपन गुस्सा काबू में कैले है रहे। आज तोहका हम तोरी ना बॉडी, बॉडी तोहार हम। ए राम हो। ननका, ए ननका, बेटवा कहाँ बाटा? देखा के आई बाटा, हम आई है, हम तोहार माई। ननका रे। यहर वहर लखे जाए कि वो आवत ना बे, देखत रहे। हाँ, मजा आ जानते हैं। बेटवा, तू हमसे कहे नाती जात ही हम खेलै बरे, और हुइयाँ आई के बीड़ी पियत हा। नाही दादी, बीड़ी नहीं तो नकली है, खिलवाड़ वाली। हम तोका इहे संस्कार देहे है नाती। नाही दादी, ऐसन कौनो बात ना है बे। बीड़ी पियत हत गया। अरे बूढ़ा, कुल तोहरा ही गलती है, तू ही चढ़ाई बढ़ा के रखे हऊ ना, तब ये बीड़ी पियत हन, बिगाड़त हऊ। हाँ, हाँ, बिगड़बू तो हइये, कौनो तोहार लड़का हवई, उ तो हमार लड़का हवई ना। हाँ माई, सही कहत यहाँ। अगर हम आपन ना समझे होई, तो एका हम फेंक देई, जैसे कि तू फेंक के चली गऊ। तोहार खुद के औलाद, तोहरे कोख से जन्म लेहे। दादी, ये दादी, दादी, के हई? ई तोहार हई नोई महतारी। भैया ना चिन्हत है। कवन माई है रे? अरे जौन तोका छोड़ के बचपने में भाग गए रहे दूसरे भतार के साथे। दादी, इनका हम चिन्हते ना यही। का चिन्हबा, पाँचों महीना के हा, जब छोड़ के गए रहे तोहका। हे बेटवा, हम तोहका आना ही आई है। चला तू हमरे साथे, वही हमरे घरे रहा ना। हमका दादी ये छोड़ चले गए रहे ने। हाँ बेटवा। अब का आई हो? ए हमार लाल, तोहका जौने स्थिति में छोड़ के गए रहे, का बताई, ऐसे खटिया के नीचे फेंक के गए रही, ऐसे तू रोवत रहा, तड़पत रहा, कैसो कैसो हम तोका पाले पोसे, आज इतना बड़ा कइ देत आई हैं तो ले भी नहीं। अरे बेटा, वो हमार मजबूरी रही तब गई रहे, अब हमरे दिमाग में ना सही सही बात आई के खुल के बाटे, चला तू हमरे हम ना जाए देब अपन नाती। ए बेटवा, तू हमरे संगे चलबा कि नाई? हम नाती ना जाए का करे, का करे तू अब आई हो? जहाँ रहू वहीं चली जा, हम अपने ही दादी के लगे रहब। बेटवा, तू ही चला हमरे संगे रहा ना। नहीं, नहीं। नहीं, अपन दादी के लगे रहब। बूढ़ा जाए काहे दे तू नाई? नाही, न जाए देब अपन नाती। अब हाँ तोहका नाती याद आई है, इतना दिन कहाँ रहू हो? हाँ, कहाँ रहू? एक्कौ दाँव खोज खबर ले आऊ हो? हमार बेटौना मर के होए, जियत होए, चली, उ दूसर का भतार छोड़ दे, यही बरे बेटवा के जरूरत पड़ गई, जवान होइ गवा है ना, जरूरत तो पड़बई करे। नहीं बेटवा। नहीं, हम तो अपने दादी को रहब। हमार नाती ना चाहिए। दादी हमरे जहाँ रही वहीं रहब। हाँ, दादी, तू जा घरे, हम ना अब खेल के आऊ। नाही बेटवा, खेला जिन। ए, ई चिरकुटवा दहिजरा के नाती, हमरे नाती के नाश करत है, खराब करता है, भगवती झाड़ू पे उड़ाऊ। यही कहे ना कि बीड़ी लाओ पी जाए। इहे लठिया मारा भक भक मुहवा में। तोहार माई बाप तोका घर से निकाल देहे हैं। तू जा। हमारा होइ गया है। दादी, ये का ले हैं, इनके कहे जाए? ये तोका आई हैं ले बरे बेटवा हो। हम ना जाब दादी, हम तोहरे लगे रहब, बड़ा खूब पैसा कमाई तोहन के देब, तोहार सेवा पानी करब, ठीक बा? हाँ, ठीक बा बेटवा। हाँ। लेकिन ई सब गंदा काम जिन करे ए नाती, तोका बहुत प्यार से पाले पोसे ही, जाना। अब बीड़ी जौन पियत ही? हाँ, बीड़ी उड़ी जिन पिया। उ बीड़ी खेले वाली बीड़ी है, उ असली बीड़ी ना हो। खेलऊ वाली जिन पिया, हाँ। ओसी आदत लग जात है, जाना। आज के बाद तू जौन है ना हमरे लगे जिन आया, तू हमार दोस्त ना हो, ठीक बा? तू हमका गंदी चीज सिखावत है, जा तू भागा। जा। भाग। जा। भागा, भागा, जो नाती गोड़ हाथ तोड़ी। चला नाती खाना खा। दादी चला घरे। हाँ, चल। चला। चला नाती खाना खाई।